ए भौजी। ए भैया, ए, घर में कहाँ जाते हो? भौजी। ए भैया, अरे, तोहे मनई ना देखे, अनहर अनहर चापे कहाँ तो है। और कहाँ जाई? तुम्हारी घर ना, हम यहीं घर मांगे जाते। अरे, वो हमारा ये भाई का है, तो यहीं बैठे न, कहाँ बैठे है तब? अरे, वो बैठे रहे। तो बीच में बैठे ना। अरे, बीच में कतौ बैठी, हमार घर है। तो दोनों का बताई भैया? गोरवा यार उड़ा जाते यार। वह बतावत है, का बताई भैया? चला, कौनो जुआ है वाला जुआ लगाई के का भवानी में ऐसे ऐसे करत करत चल जाए। अरे भाई, वो सब ना कर पाए, कह दे भाई, काहे ना चले? भवानी माई भीख दे दे। चलो हो ना, घर मिल जाए ना। मिले काहे ना, अब तो बोहनी होता ही बा। हाँ, बोहनी वहनी काम करे के। ए बा हो भैया। बाबूजी, ए बाबूजी। ए भैया, ए, घर में कहाँ जाते हो? बाबूजी। ए भैया, अरे, तोहे मनई ना देखे, अनहर अनहर चापे कहाँ तो है। और कहाँ जाई? तुम्हारी घर ना, हम यहीं घर मांगे जाते। अरे, वो हमारा ये भाई का है। तो यहीं बैठे न, कहाँ बैठे है तब? अरे, वो बैठे। तब बीच में बैठे ना। अरे, बीच में कतौ बैठी, हमार घर है। तो दोनों तुम्हारे घर है? हाँ, और का? चला, कार्यक्रम आगे बढ़ाओ। आओ, बैठे। कैसे कार्यक्रम में जना कजरी और बिरहा नाच हो? बैठे, बैठे। हम कहाँ बैठे भाई? का करे तुझे आए हैं? वो कहत रहे भवानी माई के भीख दे भवानी माई बच्चे कुछ होए, साहब। अब भवानी माई भीख हो गई, से कोरी मिलत नहीं। अरे साहब। अरे साहब, लड़किया बच्चा हैं, तनी 4 दिन समझ नहीं भूखा हैं, चार लड़किया, 18 लड़किया। यार, इतना बड़ा बड़ा आ गया तो ऐसे कितना कमाए खाए के चाहे। अरे, अब कमाए खाए के उम्र ना, लड़किया पैदा करे की उम्र है साहब। ये इतनी बड़ी सोच रख ली है, लेकिन कमाई सोच ना रख। अरे, अरे साहेब, आप इतनी बड़ी अरे हुजूर, अब जवन कहाँ साहेब होय तो कुछ लियावा। अरे साहेब होय, आलू वालू ले आई। अरे भाई के बा ना, वैसे अकेलवा यही हम अब। अरे अरे हुजूर कुछ साहब, हो कुछ लिया के दे दें। कुछ हो गए, पेट पालन करे। का करत है? हम कुछ नहीं करे, बस लड़के पैदा करी थे। डॉक्टर है का? हाँ। आला लगाई थे साहब, तब का मांगे? नॉर्मली जैसे हाथ होथ देख के बताए, लड़के पैदा होएगी ना। हाँ? तोहरे लिया, तोरे 2 साल बाद तोहरे लड़के पैदा होए, तोहरे मेहरारू ना होए। अरे यार, ई कौनो बात है? कतौ मर्द के लड़के पैदा होए। अरे मेहरारू तोहर रहे, तोहरे मेहरारू खुद। साहेब, बतिया ना समझा था, वह मेहरारू है के साहेब। अरे यार, तुझे ऐसे कहा ना। अरे साहेब, देखा भाई, क्यों बहाना है? हाँ। गेहूं लिया दे देते, जल्दी से भाग जाते। जा, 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 हुजूर साहब, जा, जा, जल्दी लिया। अरे जिम्मेदार साहब, कुछ ही होई लेके। लिया। काम हो जात बा, आवत है। ये थोड़ थोड़ दे देते हैं। हाँ, दे दे, साहेब। और ये चौरे मिलाई दे, हाँ। हाँ साहब, ये चौरे मिलाई दे, ऊपर छोड़ा जाए साहब। हाँ। बराबर दे दे। हाँ साहब, ये कुल मिलाई। हाँ साहब। चल। चल अब। हाँ साहेब, अब सब चला हुजूर साहब, चली। तोहरे बरकत करे भगवान, दो तीन ठे लड़के तोहरे जोड़वाई दे। हाँ। ठीक, ठीक साहेब। चला। चल। अब इधर। अरे, अब सही सोई जाता ना, चला। आवा। अरे, तो इतना जल्दी ना सही हो जाए। अरे, मिल गयो बस। पूरी देखी, भाव मिलत कि नहीं। अब हर एक घरे चला करा ना, तो एक्शन का जौन सारी ध्यान ही दे। बाबूजी, ए बाबूजी। ए, कहाँ जात है? कहाँ रे? कहाँ बाटू हो? ए भाई। ऐसा करी। कहाँ रे? अरे यार, भीख। भीख मांगे आए तोरे भौजी लगे। भीख। ए ना, तोरे भौजी चुम्मा थोड़ी लेबे बोलता है। भीख कैसे मांग जाता है, हाँ? बैठे रहे, वहीं वहीं बोल नहीं पाए, हाँ? ना बोल पाए। अरे भैया, हम सबे सोचे पड़ोसी हो बका। और इतना तगड़ी शरीर लेके एकदम रहिया नीचे क्या? ए राजू, तगड़ी शरीर को पता नहीं कहाँ बा तगड़ी शरीर। कहूँ ओर से लूलो लंगड़ नहीं लेकर था कि अरे। 2-4 कुंटल जा इस करे। ए, देख भाई, ये जाना, लड़के बच्चे के देख, भवानी माई भीख मांगे। लड़के बच्चे हैं, तोरे भगवान दूध गोड़ दिया, दूध ए भाई। कहाँ दे हैं, देखा। देखा, देख ला जानबूझ ए भाई, बात सुनो तू सब। भवानी माई, भवानी माई के भीख माँगे आई है भाई। कौन माई के? भवानी माई के। हम का कहता, भगवान मंदिरवा है। तोहरे मंदिरवा है भैया, वही। इनका समझाए का करा जाए? तोहार से कि यार गोड़ हाथ भाई, ये देखो इधर पहले हमार बात सुनो, ढेर राजनीति ना है। बकवास ना करा, ना हमसे बचेगी भाई। भगवान हाथ गोड़ दिए हैं, तरस के कमाई खाई लेबे त ना ठीक बा। भगवान हाथ गोड़ दे होते हैं, हथवा कहाँ लगाया है? हाँ? हथवा कहाँ लगाया है? अरे, गोड़वा में कहा था ही। हाँ? पगला नहीं देखा था, विकलांग है यार, दैद कैसे। अच्छा, सही कह दिए। सही है, हम कैसे विकलांग हो गए? है, तो का सब सोचे पड़ोसी है, सही से आए हैं। पड़ोसी है, मतलब है, या का भटकत है, और दूसरी बात, कोई हमसे बैठे रहे, भौजी लगे जरूरी है अब? ए, जन भौजी चुम्मा ले आवत है यार, तुझसे ऐसा बोलता है। फालतू का तुम्हें से कहता है यार। ए भाई, सब बकवास नहीं, जाए। बकवास। ए, दे दे। तो सब देख ना, ऐसा ना है, ये बहुत गलत की है। गलत, अरे, अरे भाई, ये तो भवानी माई भीख मांगे। 4 दिन भूखा है। बैठा। का करा जाए? ये आवत है, ये ना चल रहा है, ये मार का आवत है। कुछ होए भाई, ये ले आवा जान। ऐसे ना चल दे, कुछ होए। दोनों मिले, दोनों मिले, छोड़, छोड़ दीजिए। तनी बढ़ाया है भैया। बढ़ाया है भैया, छोड़ दिया। अरे बाप रे। के लड़कियों बच्चों तो चार ठे लड़कियां हैं भैया, 4 दिन से भूखा है। 18 ठे? हाँ। अरे ससुर पैदा करत नहीं आए होता भैया, किया होता है नटफट का? नहीं। अरे। नया आए। नौका देख, पुरनका ले गए। अरे राम। कैसे न रे राम? रखिया भैया, रखिया भैया। अरे यार। भाई, भवानी माई मांगत है यार, ऐसन 4 दिन से। अरे भैया, इतना अगर छोड़बा तो इतना कम से कम होए। अरे यार, तोरे मेहरारू जुड़वा लड़कियां होई यार। जुड़वा? ससुर दू जाए पर पता ना करे पर रही। दू जाए का एक टाइम मना के दी, हमें सब फिर बोला दी। अरे रहिए तुम नीचे। 4 दिन भैया, लड़के बढ़ाए साहब, बढ़ाए दे। अरे राजा, हम यार, चौरो तो ना ज्यादा अपने सब। अरे जिम्मेदार साहब, अरे जिम्मेदार साहब हो, ले आवा साहब, देखी तोहार हथवा तनी। ओ यार, इतना यार हाथ देखत है। हाँ, साहब। अरे देख का हमरे नसीब में बा। नसीब। तीन मेहरारू लिखे हुए यार। तीन मेहरारू एक कट। अरे जहर जी को पैसा आवत होए, उड़ जात हमार तनी देखा। पैसा त बहुत आवत, का बताई? रुकत ना होए। रुकत बिल्कुल नहीं। तू इनके कह दे, भैया लेके आओ। अरे इधर, हाँ, लेके आवत रहा, लेके आवत लेके आवत रहा। अरे यार, का लेके आई? देखा, इनकर हाथ देखा। अरे यार, इतना बढ़िया चाउर है, देखा था यार। बढ़वा दे। ए, हमार नसीब देखत है, रजली है अब। अरे, अरे, हाथ देखत है यार, जा, जा लेके आओ। लेकिन यार, हमार चाउर नहीं है। ये पे कर है? यार, तो हाथ ज्यादा हुए, कोनवा कराही में एक कराही सोना गाड़े हैं। एक कराही? हाँ। अरे, तब तो हम तो चबाचब भरा जा बन जाबे। लेकिन अब भाई नसीबिये ना बतावत है, काहे कटिए ना, ओके बिना उपाय। अरे, रोल, एक्शन, कैमरा इधर होई बा। यार, है। आई बताई। छोड़ के लिया आओ, छोड़। हाँ, हाँ, गोहूँ, गोहूँ। हाँ, मिक्सिंग, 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 पिसा के खाई लेती। और ऐसे हमने, तू हमरे कुटियो पाई है। तोरे कुटियो बा? हाँ, वहीं, उचवा पे। ए, कौन नाम है तोहार? हमार नाम है पधारू लाल। पधारू लाल? अरे, देखे चार महला बा। सचिन आर्टिस्ट कॉमेडी है, हमार नाम पधारू लाल। पधारू लाल? हाँ। अरे, देखे तोरे चार महला बा राजू बा की? अरे भाई, तू, अरे राजा साहब। तू चार महला विधायक साहब का बगल में रहा, विधायक साहब का। अच्छा, तोरे चच्चा। अरे, ऐसे ना कहा साहब। लागत है पदम चच्चा। अरे साहब, ऐसे ना कहा। और कुछ देखा। तोहरे दुई मेहरारू हैं भैया। अरे। एको कैंसिल होई। अरे, तो दुई मेहरारू लिया है, कमाए सुने, एक बार। एक प्राइवेट बने। एक प्राइवेट रहे। प्राइवेट एक सरकारी। मंगावा तनी जल्दी से। हाँ। बढ़िया वाला चावल है कि हम ले जाब। हे, हिम दे, थोड़, थोड़। हाँ? आधा, आधा कइ दे। अरे राजा साहब, थोड़, थोड़। वही झगड़ा जिन करत जा, हम बार। हाँ, साहब, थोड़, थोड़ दे दे। हाँ, साहब, तो लड़के बच्चा खुशी रही। इधर ही तोहार फाड़ बा, इधर कहीं। अरे साहब, हो जाए, हो जाए साहब। ननका, ते थोड़ा से ढेर लंगड़ दिखाते हैं, अरे। तो अरे, अरे राजा साहब, अरे भाई, हम और तोरे 18 लड़के हुए हैं। हाँ, बहुत। अरे। हम हो थोड़ा मोमाई गए। ठीक, ठीक। मोमाई गए। चल, सही साहब। चल, चल। लेकिन साहब, आई जाए। आई छीटा जिन जा, छीटा जिन जा। ना, छीटा में। चली? हाँ, जा, फिर कभी मौका मिले तो आ जा। चला, चला, कौनो बात नहीं भैया। अब हम पलट ले। जा, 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 राजा साहब। चल, ठीक है। जा, जा। तोहरे भगवान दू दू मेहरारू, जा, तोहरे डबल लड़के होई, चल, ठीक है। अरे साहब। हो, ये चार। देखा है? ऐसा ना है ना? हाँ। उन्हें ससुरे बहुत गरीब आदमी है। अरे यार, गरीब मनई है, लेकिन लान सारन देखत है। कैसे और जात दाम, कैसे आवत दाम, एकदम चंगा रहेन। हाँ। और जात दान देखा सारे अइसन जात हन, जना लागत हमें टूट टाट के बाटे। टूट टाट नहीं, हमने सारे पाइ गए, नहीं आके। पाइ गए नहीं, लेकिन चौरवा हम उहे पुरनका देवइये रहे। कब है? मेहरारुए जौन पाए रहे, ससुररिया वाला चवलवा रहा। चूतिया राम तोहे सौ दाईं समझाए कि ससुरारी से माल जिन दे, और तू समझता ना है, भौजी आज नहीं, चब्बो हम कहे करे। ससुरारी वाली माल जैसे ओरिजिनल है। चौरा ओरिजिनल है, हम कहे अब वहाँ का कहिए, तो वहाँ ही खराब देबे तबो ना सही, केतना ना बेचारे बेचारे गरीब अब उ रहे। छाँटा बनवा रहा। हाँ। ऐसा ना है, जा तू फटाक से एका धइ के जा घास लियाओ, काकी वो हाँ यार, परेशान होत होई। घसिया यार ले हाँ, ले जा। एके रख दे, केवड़िया बंद कर दे। नहीं, केवाड़ी बंद कर दे और भौजी वाले ताला मार दे, नहीं तू लड़की हाँ यार, काहे भैया, जान था भिखारियों सारे ना ये कथा। ए, देखा ना, सारे कैसे ओलियान चला जाता। वही बात ना, अब बतावा भैया, हम तुम्हें ये भाई, सारे ओलियान चला जाते हैं, भौजी, भौजी चला। सारे उन्हें नीच रहे हैं, दुई नंबर। पहला नंबर एमन ताला मारी, कहाँ सिरासन वाला है, भौजी, भौजी बोला। ये बच्चन। हाँ भैया। चला भाई, आज काम भरे भाई, खोल के बा, का रे, हे, साहब, हे, साहब करे, हाँ। और वो भवानी माई के किलो लड्डू माने रहा ने। अरे, 1 किलो लड्डू माने, ए भैया, चढ़ावा जाए। ए भैया, आवत हैं, हे साहेब, हे साहेब, हे साहेब। कहाँ संगता मंगता आई गया, अरे भैया, दे दे। अरे भैया, दे दे। भाई, हमारे ऐसे कैसे कहा था साहब? थोड़े बहुत दे दे। नहीं, काम में रख दे दे। अरे साहेब। जा, 250 रुपये कइ ले भैया ने। जा, भगवान तोका दू चार लड़के इकट्ठे पैदा करें, चल। कहाँ का है, सरवा की ना? अरे यार, चला, कौनो बात नहीं। कुछो पर के है साहेब। चला। हाँ, साहेब। ए सारे, 5 रुपये दस हैं, घाटन भाग सारे।